आज पहली रसोइया हमार है, नहीं तो हम दूसर पहिन लिहे होइत। हाँ, कौनो बात नहीं बच्चा, नहीं पता रहा, कौनो बात नहीं। ई का अपन निकाल दिहो, आने रोज फिर कहियो कौनो काज प्रयोजन परी तब पहिन लिहो। का करे कतना भारी के साड़ी पहिन के रियागा करिहो आपन तुम, जौन है हल्के कौनो पहिन लिहो आपन। जौन है बड़की दुलहिन बताइ दिहैं तुमका का का बनावे का है आज पहली रसोइया में, ठीक है? सासू अम्मा, तुम हियाँ बैठी है तो तुमहिन बताइ दियो ना छोटकी का कि का का बनावे क है आज इनका, अपन सबके पसंद का बताइ दियो। जानत है ये है घर मा के जौन है अलग अलग मेर के सबका पसंद रहत है खाना पानी नाश्ता पानी, तो कुल बताइ दियो अपन छोटकी बनाइ डारी। अब हम का बताई सासू अम्मा, बाद में है हुआ कि जेठानी अपन आर्डर जनावे लागी, हक जनावे लागी, तो अबहीं तुम बैठी हो सामने हो तो तुम बताइ दियो अपन। अरे नहीं बड़कई जिज्जी, ऐसन कौनो बात नहीं है। आप बताइ दियो, चाहे मझिलकई जिज्जी बताइ दिए, चाहे सासू अम्मा बताइ दिए, आ चाहे बच्ची उच्ची के बुलाउए सब बताइ दिए, कोई बताइ दिए, बस खाली हमका का बनावे के, बस हम सब कुछ बनाइ लीत है, बनाइ लेबे हम झटपट। अरे नाही छोटकी, तब्बो जौन है सासू अम्मा बैठी हैं हियाँ, अब उनके सामने हम तुमका सब कुछ बताई तो नहीं ठीक लागत है ना। तो सासू अम्मा बताइ देहैं तुमका कि जौन है बच्ची होरिन का का पसंद है, लड़कवन का का पसंद है, आ जौन हमका सबका का पसंद है, कब सब का के खात है, तो अपन वही हिसाब से बनाए डारियो जाए के फिर। बड़ी नीक है बहिनी छोटकी हमार। हाँ, नाही तवा तो बहिनी पहिला दिन हुए, नीक तो देखात लागत है, आधा आधा स्वभाव बहुत नीक है, जौन है कामो बूत में लागत है कि तेज है, तब्बे तो कहत है बताइ दे हम झटपट बनाई डरबे। ए दुलहिन, तीन ठो तुम्हारी नंद हैं, उनके तीनों जनी खातिर जौन है आलू का पराठा बनाई डारियो, और जौन है अपन टमाटर के चटनी, और जौन है अपन बनाई दिहो आलू पराठा के साथे, और जौन है अपन वह दोनों जनी का नीक लागत, तीनों जनी का। हमरे खातिर बच्चा जौन है अपन जौन बनइहे तौन हम खा लेबे, हमका कौनो नहीं हवे, किंचा दही बड़ा बनाई डारी थोड़े, ठीक है, हमका दही बड़ा बहुत नीक लागत है। ये तुम्हारे बड़कई जेठान आए, तो इनका जौन हवे दल भरी पूड़ी, और जौन हवे आलू टमाटर के सब्जी रसादार, ओका बनाई दे इनका, आलू टमाटर सब्जी रसादार और दल भरी पूड़ी और खीर, इका नीक लागत है। और ये तुम्हार मझिलकी जेठान आए, इनके खातिर जौन है बच्चा, का कही जाता है, मटर पनीर का सब्जी बनाई दिहो, और जौन हवे अपन तंदूरी रोटी बनाई दिहो, जौन है, और लड़कन खातिर जौन है अपन बच्चा दाल भात बनाई दिहो। काहे लड़के सब्जी वब्जी किंचा कम खात हैं, तीत उत होइ जात, करू अरू होइ जात है तो और नहीं खाते, तो किंचा दाल भात उनके पंचन खातिर बनाई दिहो। आ भाई, अपन उनके पसंद तो जनते होबू, उनका का पसंद, का नहीं पसंद है, तो अपन यहाँ कुल बना लिहो बच्चा, आ जौन तुमका पसंद होई, तौन तुम अपने पसंद के अपने ताई बनाई लिहो। ठीक है सासू अम्मा, जितना कहे उतना हम कुल बनाई डारब। दाल वाल भिगोवा है दही बड़ा बनावे के लिए, तो बनाई डारी, चले जल्दी जल्दी अपन। चलो छोटकी, हमहू साथे लाग जाबे बहिनी, दाल वाल पिसाई देबे अपन। जौन हवे, काहे मिक्सर मशीन वशीन तो है नहीं, तो जौन है बनी हाथन से पीसे के रहत है सिलिया पे, तो हम पीस देबे चल के दाल वाल अपन। तहली का तुम कुछ सब जौन है बनाओ चल के। अरे नाही मझिलकी जिज्जी, आप रहा दे परेशान हुए का, हमरे यहाँ से मिक्सर मशीन आए है, तो हम वहीं पीस लेबे, हमका पीसे आवत है, लाइट है ये है, तो हम मिक्सर मशीन में पीस लेबे। ई छोटकी मिक्सर मशीन का बा बच्ची, ई महन दलिया लिया पिसाई जाता है, ई मशीनी में जौन हवे दाल वाल पीस लिया महीन के होई जाई। अरे हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, ई महन सब कुछ पिसाई जाई, मसाला पीस लियो, चटनी पीस लियो, दाल पीस लियो, चावल पीस लियो, कुछ भी पीस सकत हो। अब बढ़िया पिसाई जात है, जाहे के मन कहे तहे के जूस बनाई लियो। अब तो बहिनी आमे का सीजन है, शायद आमे का जूस बनाए बनाए पीबे। हाँ, नहीं तो फ्रिजियो लाए है बहिनी, बर्फ जमाई दीन करबे, बढ़िया डाल दीन करबे, ठंड ठंड है, बढ़िया आमे का जूस बनाए बनाए पीबे अच्छे के। चलो ठीक है दुलहिन, जा बनाई डारा जाए आपन, ठीक है बच्चा, लेकिन पहले आपन कपड़ा बदल लिहो। ठीक है सासू अम्मा, जाइत है। ए सासू अम्मा, छोटकी तो बड़ी स्वभाव के नीक है, कत्ती नीक है छोटकी ना। देखा तो कहीं जाइत है अकेले झटपट कुल बनाई डरबे। हमका पंचा का कहबो नहीं भा कि चलो बताई दियो, चले कौन चीजिया कहाँ रखा है। हाँ नाही तो गए हबे किचन में देखे जहर रसोइया में ढूंढ ढूंढ कुल बनाई डारी झटपट। देखा तो हो। हाँ दुलहिन, देखा मत, ठीक है ठाक है बहिन, आदत स्वभाव तो ठीक है बच्चा, मिलजुल के सब रहे अपन, जैसे तुम्हार दू जनी रहत रही उतने सालन से, अब छोटकी साथे अपन वैसे रहत जाए भाई, झगड़ा लड़ाई ना हुए पावे और का। अरे नाही सासू अम्मा, काहे झगड़ा लड़ाई होए? हाँ नाही तो जैसे हमहू बड़कई जिज्जी बहिन यस रहा जात रहा, वैसे छोटकी अपन रहे हमें सबके साथे बहिन यस। आ देखो कतनी तेज है काम बूत में अपन टहल उहल करे में, तो कोनो दिक्कते ना होए। हाँ हाँ बहिनी, हम तो सोचत रही कहूँ बड़ा परिवार देखि के बहिनी घबराए वबराए ना जाए, लेकिन कहा जौन है बहिनी घबरान बरान किंचन देखत हँसतै रही हवै हमार छोटकी पतोहिया। हाँ नाही तो। अरे बाप रे बाप, एतना ज्यादा खाना बताए दिहिन, सबका अलग अलग पसंद। का जनी रोजे बनत है कि एक ही दिन खाली आजै का रहा। हाँ नाही तो बताओ, दही बड़ा को का, दल भरी को का, आलू का पूड़ी को का, खीर को का, कुछु को का, पनीर तंदूरी, हैं, एकदम जान पर ही होटल में बैठी हैं, सब जनी ऑर्डर दिहे जाती हैं, कुल बताए जाती हैं। अबहीं पहिला दिन रहा बूढ़ा, ओकरे मारा शांति से बने के खवाई दिहन है। हाँ नाही तो दोबारा जो कहियो हमसे खाना वाना बना तो चाहे जे आई कही आई के, तिके पकड़ के मुँह घुमाइन द्याबै। ऑर्डर पे ऑर्डर, एतना बड़ा एक तो परिवार जौन है, और उके बदिया चले यही मा भंडारा रोपे चली के। हाँ नाही तो। अब है मालकिन, कोई से बतुआत रहिउ का फोने ओने पे? नहीं तो हम कहाँ कोई से बतुआत रहेन, फोने ओने पे कहाँ बतुआत रहेन? अबहीं तो आएन ही कमरा में बैठेन खाए पी के। अरे मालकिन, आज खाना सही में बहुत नीक बनाए रहिउ। कुल चीजिए कितना नीक बना रहा है, बड़ा टेस्टी खाना रहा। ऐसे जो बने बने सबका खवइहो, सबका पसंद का खाना, सब तुमसे बहुत खुश रहे, हरदम खुश रहे। तुमका जौन है सब जौन है जान लियो कि हाँ, अपने पलकन पे बैठाए रहे। हवानी कटऊ बतावत है, पलकन पे बैठाए रहे, सबके पसंद के खाना ठुसौबे, तो पलकन पे का बैठाए रहे सभे? हाँ नाही तो वैसे बैठाए रहे तब तो जानी जौन है। का भे मालकिन, कुछ कहत हो का? अरे नाही, कुछ नहीं कहत रहन। यह सोचत रहन कि कितना बढ़िया घर परिवार है जौन है, जौन है मेर मेर के खाना वाना बनवे खिया बढ़िया मिलत है, सब मेर मेर के खात है अलग अलग उससे। हाँ मलकिन, तो ऐसे ध्यान राख्यो सबका, ठीक है? जौन है आपन मेर मेर के खाना बने बने सबका खवायो पियायो, आपन जे जौन कहि दी तौन तुरंते काम झट से कइ दीन कर्यो। अच्छा चलो अब सोए जाओ, का है ना थक गएन है बहुत, उतना खाना वाना बनाएन है, अभी आदत नहीं है उतना ना खाना वाना बनावे का। बनाए के खवउबै मेर मेर के खाना। हाँ नाही तो हम तो जानत रहिन हमार बपवा जौन है बढ़िया जौन है बियाह गौन करत हमार, अकेले चकेले रहबै आपन, और बढ़िया आराम से ऑर्डर वार्डर दे दीन करबै, खाबै पीबै आपन, और रोज कौनो दिन बना लीन करबै, कौनो दिन ऑर्डर दे दीन करबै खाना पानी के। लेकिन हियाँ तो पूरा जौन है लेहड़ा भरे परिवारे के बीचे कई के हमार बाप। हाँ नाही तो फोन उन आवे तो बताई वही लागे। अबहीं कुछ दिन शांत रहबै। नई नई हन बहिनी, कोई ना कह पावे, नई नई मेहरारू इनके आए, पतोहिया आए घर मा, आ जुड़ते बंटवारा करे लाग, आ जौन है वो करे लाग है। लेकिन अब को थोड़ा जाबे बनावे खाना पानी, अब बहाना मरबे बहाना, कबो काहे को बहाना मार दिन करबे, कबो काहे को बहाना मार दिन करबे। हाँ नाही तो हमरी अम्मा सिखाए रही हैं कि काम वाम ज्यादा ना करे जाई ससुरिया मा, जतने काम करे लगिहो उतने सब तुमसे कामे करवावा करे, फिर कौनो इज्जत उज्जत ना रह जाई जौन है। तो यही के मारा बहिनी कौनो काम करे ना जाबे, अब होइ गे पहली रसोइया टसोइया। चल भाई, हमहू सोए जाई, मलकिन हमका लागत है सोए गई हमरे, थकी गई रही बेचारी वो आज खाना बनावत बनावत। जनी खड़ी है, लाओ सुनी तब आज का बतकही करत जात हैं। हाँ नाही तो। हे अम्मा, भौजी जौन है खाना बड़ा नीक बनाए रही हमें, कह दे तू भौजी से आजा, छोटकी भौजी से खाना बनाई देती। हे अम्मा, आज जौन है ना हमरे ताई फरा बनवा दे तू, हमार कत्ते दिन से खाए के मन कहत रहा, लेकिन छोटकी भौजी खाना बहुत नीक नीक कलिहा बनाए रही हैं, तो आज फरा बनवा देती अम्मा भौजी से छोटकी, उनके हाथे का फरा हमका लागत है बहुत नीक बने। अच्छा, तो ये फरा खवासी हैं, नानी कहूँ का पठिया ऐसे ऐसे होई गई हैं, अपने हाथे बनाई खाए नहीं पावत जाती। रह जावा तुमका हम फरे खवाइत है, अब हम बनाई खवउबे सबका। हाँ सासू अम्मा, खाना तो छोटकी सही में बहुत नीक बनाए रही है। यह मना कहत रहा खाते रही, खाते रही। अतनी नीक पनीर के सब्जी तो होटलिया में न मिली, जतना नीक छोटकी बनाए रही है। हमार मना कहत रहा वही फ्रिजिया में उठाई चुप्पे धई दे जाई के, दूसरे रोज खाबे, लेकिन बचबे नहीं भे किंचो महन। हाँ नाही तो, हे है सासू अम्मा, आज छोटकी से कह दे तू किंचा छोला भटूरा बनाई देते, बहुत दिन होइगा नहीं खावा है। अरे तो दुल्हन, अरे हम का कहि देइ जाए के, जा कहि दिया जाए छोटकी से जी का जौन खाए के होए बताइ दिया जाए के आपन बनाइ डारे उ। हाँ नाही तो कहाँ देखियो कलिहाँ झटपट के तनी जल्दी सगरा सा चीज कुल बनाइ डारी रहे जत्ता बतावा गए रहा है, जा कहि दिया जाए बनाइ दी जाए के। हमका कुछ ना कुछ करे के परी, जाए था बहिनी मुड़वा पकड़ के पहुर जाबे। हाँ नाही तो इनसे कह दिया, अब जा कह दिया अपने महतारी से कि हमार तबियत नहीं ठीक है, आज मूड़ बहुत पिरात है। हाँ नाही तो के जाई अब आजा भंडारा रोपे छोला भटूरा खइहैं कलूटा, मुँहे बा छोला भटूरा खाए लायक। हाँ सासू अम्मा, सही कहती हैं छोटी मझली जौन है, अब अच्छी सही कहती हैं, खनवा बहुत नीक बना रहा है। दल भरी पूरी तो सभे बनावत है सासू अम्मा, लेकिन आलू टमाटर के रसादार सब्जी इतनी बढ़िया बनाए रही छोटकी कि का बताई। सही बताई थे सासू अम्मा, बहुत नीक बना रहा, यह जान लियो। हाँ, नहीं तो। हे अम्मा, आज खाना के तो भौजी है बनाई लिए। का है ना, ओकर कहत है मूड़ बहुत पिरात है, तबीयत नहीं ठीक है। कलिया हमका लागत है खाना ना बनाई, सो ज्यादा थकी गई रही, तो यही के मारा जो है तबीयत नहीं ठीक है, तो कह दे भौजी उजी बनाई लिहे खाना आज। का बेटा, तबीयत नहीं ठीक है? तो ले जा, ले जा, दवाई का ले जा। इहाँ खड़ा है बतावत, खाना ना तो बनाई लीन जाए बेटवा। जा, जा दवाई के लिहे जा, जाए के। हाँ, हाँ भैया, नहीं तो कहा चली मूड़ उड़ दबा दी, चले तेल वेल धई के ठोक दी चल के। जौन है पिरात है, बताए हो तो पहला ना हम पंचे जौन है चली तो अपन दबा उबा दी तो मूड़ उड़। हाँ, नहीं तो यहू मेरे नहीं कीन जात घर परिवार में, जब सभी यकमा है, मिलजुल के रहा जात है भैया, तो दुखे तकलीफ में बतावे के चाही ना। अरे भौजी, अबहीं हमहूँ अबहीं जानेन है। ओ, कहिस कि जा बताए दियो, जाने सब अगोरा करी, हम खाना बने न पउबे, मूड़ बहुत पिरात। हम कहेन ठीक है, जाइत है बताए दिया अबे जाए के, कहेन नहीं खाना पानी का देर हुई जाई, सबका फिर खाए पिए में देर हुई जाई। हे बड़कई जिज्जी, जाए त हम तेल धई के ठोक दी थे, ओके बेचारी का मूड़ पिरात है। कल ये खाना ज्यादा सबके ताई बनाइस, सबके पसंद के, अकेले बनाइस का तना हम कहन ला हम बनवा ली, बनवा ली, लेकिन मानिस नहीं रहे छोटकी, अपन अकेले बनाई डालिस रहे सगरा खाना। तो जाए थे बड़कई जिज्जी, हम लगाई दी थे तेल वेल, मूड़ उड़ दबा दी थे, तुम तहली खाना के इंतजाम करे चले आई थे, फिर बनवाई ली है। ठीक है अम्मा, हम जाए थे ऑफिस का, दवाई खाए हैं दर्द का, कह रहे हैं आराम हो जाए, अब्बे तो उठबे टहल वहल करबे, तो हम कहन आराम कर ले, कोनो जरूरी नहीं है टहल करे का। कोनो दिक्कत उक्कत होई तो फोन करके बतायो हमका। हाँ, हाँ, बेटवा, जाओ, तना सब है, अपन देखभाल कर ले, सब है, कोनो चिंता करे के बात नहीं है, जाओ तुम कामे पे। ले हाँ, अकेले भिड़ के बनाइस बेचारी। हाँ, उधर ब्याहे गौने में जागी रही बहिनी, ओहरे न तना सबका खाना पानी बनाइस, वही में अपन हमका लागत है परेशानी होई के कौनो। 3 दिन बाद। का भा दुलहिन, छोटकी उठी नहीं का आज फिर? हे सासू अम्मा, गई है मझली जगावे, देखे गए है कि तबीयत ठीक हुआ तो बलाए लावे आपन, जौन है अति सारा रोज हुआ, कहत है ओकर मूड़े पिरावा करत है। का भा मझली, का होइगा छोटकी का? ठीक है आज बहिनी, तबीयत ठीक है ओकर? पता नहीं बड़कई जिज्जी, दरवाजा अंदर से बंद रहा है, गोहरायन है तो कुछ आवाजे नहीं आवा, बोलबे नहीं भाई कुछ जौन है, पता नहीं है। लव हियाँ बोल दे बूढ़ा से कि पेट पिरात है। हाँ, नहीं तो नहीं बे, मझिला गई रहे, गोहराई रहे। अब बहिनी हो न ओकर बा तो बवाले होई जाई, बवाले एकदम से कि काहे दरवाजवा नहीं खोली। का भा दुलहिन, काहे दरवाजा नहीं खोली फिर छोटकी? का होई गवा, तबीयतिया तो ठीक है? अरे कहाँ सासू अम्मा तबीयतिया ठीक भय। का भा दुलहिन, अभी मुड़वा ठिकाना नहीं है? ले चली देखा दी चल के का अस्पताले। अरे नाही सासू अम्मा, मुड़वा तो ठिकाई गए, मुड़वा में नाही कौनो अबू बाटे। खानी कहे पेट पिराए लाग, अब का जानी कहे दवाई उवाई खाएन ओकरे नाता गरम कई गए, तो गर्मी बहुत हुआ थे सासू अम्मा, ओकरे नाता हुए कि काहे के मारा हुए, बहुत जौन है पेट पिरात ऐंठत है वैसे। झिलके जिज्जी गए रही, जहलिक सासू अम्मा उठ के आए, दरवाजा खोली त तहलिक देखे न चली आई हियाँ। हम कहन जाए मजे मजे चली जाए, बताए दे जाए, नहीं सब का जानी का हमरे बारे में सोचत जाए फिर कि छोटकी जौन है बहाना मारत है, आराम करत ही, सोवत ही देर ले। परी रहन सासू अम्मा, ऐसे जान लियो कि पेट बहुत ऐंठत रहा। अबहीं ले खोपड़ी पिरात रहा, अब आज इनके पेट पिराए लाग है। ई कौनो बात होई के बहिनी, का होई गवा? रतिया में तो खाना ठीक ठाक से खाइन, आ अब पेट पिराए लाग। तो छोटकी का करे को ठिकाए आए बहिनी, जा, जा, जाओ आराम करो जाई के। हाँ, नाही तो हम तो मझिला का पठाएन रहा कि जा देखियो छोटकी के तबियतिया ठिकान कि नहीं ठिकान है बहिनी, वही के मारा पठाए रहिन है। अब दरवाजा अंदर से बंद रहा है तो मझली गोहरा चली आए रही है, तो हम पंचे सोचन के जाने सोवत हुआ। जा जौन है आराम करे जा, पेट पिरात है बहिनी आपन। हाँ, हाँ, छोटकी, जाओ आराम करे जा बहिनी, पेट पिरात है तब मूंगी के दाली के खिचड़ी हम बनाइ के दे दिया तुमका जौन है, अने थोड़े मेथी के खिचड़ी दे दिया बनाइ के, काहे मेथी के खिचड़ी और फायदा करती, पेट वेट पिरात है तो। अरे नाही मझिलकई जिज्जी, मेथी ओथी खिचड़ी रहे दिहो बनावा नवे का। का है ना कि जौन हवे, उ का कही जात है, पेटवा ऐसे ऐंठत पिरात है, कोनो वस नहीं कि जौन हवे उ करत हुए, बस खाली ऐंठत है वैसे पेट झूरे झार, कोनो वस नहीं बात है मझिलकई जिज्जी, तो जौन बनी तौन हम खा लेब, कोनो हमका उ नहीं है। हाँ, हाँ बहिनी, उ मेथी के खिचड़ी को खाए पाई, और खिचड़ी खाए पेट भरत है। अपना पंचे मेर मेर के खाना खाए, ओइ जगह हमका खिचड़ी दइ दिया है थरिया मा। खिचड़ी नहीं, गोलाथी हम खाबे। हाँ, नहीं तो खिचड़ी उचड़ी हमका किंचो नीको नहीं लागत है। ए दुलहिन, एक काम करो ना, अब आज बेटौना आई, तो काल्ह कह दिया, अब छुट्टी ले ली, छुट्टी आपन। अले जी, तुमका दिखाई दी जाए अस्पताले बहिनी, कुछ जांच वांच कराई दी जाए ना है आपन ढंग से। अरे नाही सासू अम्मा, कौनो जरूरत नाही है ऊके। ऐसे हमरे नैहरे ऐंठत करत रहा पेटवा, का जानी केतना बड़ा बड़ा अस्पताल में हमरे बाप जन हमार जांच वांच कुल करवाइन, पेटे वेटे कुछ नहीं निकरा, कब्बो कुछ निकरबो नहीं भवा सासू अम्मा। ऐसे बीचे बीचे में होई जात है, दुई रोज ऐसे रहे बस ठीक होई जाई, वहाँ दवाई ववाई खाए के नहीं जरूरत परत है जौन है। कौनो वस नहीं दिक्कत होत है सासू अम्मा, लेकिन बैठ नहीं मिलत है बस खाली, न बैठ पउबे, न खड़ी होई के झुक के सोचिला हम बहारिन टार ली, वहाँ न कइ पउबे, खाली पहुड़ी रही बस, पहुड़ी रही आराम करी बस, तब आराम रहत है पेटवो का जौन है। ठीक है जौन छोटकी, जा बहिनी आराम कर, जा काहे खड़ी है तनी देर से, हाँ नाही तो टहली बूती का हम पंचे कइ लियाबे, जाओ आराम करो जाए के तुम। ठीक है बड़कई जिज्जी, का करी, नहीं नीक लागत है कि तुम पंचे काम कर हम परी रही, लेकिन ई पेटवा हमार ऐसे कबो कबो ऐंठे लागत है बड़कई जिज्जी, तो हम जैसे ठीक होइ जाब बड़कई जिज्जी तैसे सब सगरी टहल करे लगबे। दादा रे दादा, एतना नौटंकी करे के परत है कि का बताई, काम न करे के परे। हैं, नाही तो, ए तो एतना बड़ा परिवार है, सब खात बहुत है हियाँ, बनौते बनावते थक जाई मनई। हैं, नाही तो चली थे थोड़ा आराम करबे, दुई रोज के तो छुट्टी मिल गए है बहिनी कामे बूते से। अब आगे के कौनो नवा बहाना सोचब का करी। का होई जात है दुलहिन का, एतना पेट पिरात है बेचारी के। हाँ नाही तब बतावत है नैहरे करे ऐसे होत रहा, जांच पड़ताल कुल भवा है, कुछ कुछ नहीं निकरा है, तब का जांच वांच करवावे। अरे सासू अम्मा रहा दे, जब कहीं हमें कि दुई रोज में ठीक हुई जाई तब का करे का जौन है, बिना दवाई वाई के दुई रोज में जब ठीक आ जाई तब कौन जरूरत है जांच पड़ताल करवावे का। भौजी पहिले दिन खाना बनाई, ओकरे बदिया से खाना वाना किनारे नहीं जात। आज 5-6 रोज होई गए है, कबो मूड़ पिरात है, कबो पेट पिराए लागी। अगर आगे कुछ इनके ऐसे होत है तो ये जरूर कामचोर हैं, है नाही तो।